गजबै भयो रामा, जुलम भयो रामा, समधन पे समधी फिसले गयो रे, फिसले गयो रे, गजबै भयो रामा, जुलम भयो रामा, गजबै भयो रामा, जुलम भयो रामा। समधन पे समधी फिसले गयो रे, फिसले गयो रे, गजबै भयो रामा, जुलम भयो रामा, गजबै भयो रामा, जुलम भयो राम। जब समधन ने काजल लगाया, जब समधन ने काजल लगाया, अरे अखियों में समधी डूब गयो रे, डूब गयो रे, गजब भयो रामा, जुलम भयो रामा, गजब भयो रामा, जुलम भयो रामा। समधन पे समधी फिसले गयो रे, फिसले गयो रे, गजब भयो रामा, जुलम भयो रामा, गजब भयो रामा, जुलम भयो रामा। जब समधन ने लिपस्टिक लगाई, जब समधन ने लिपस्टिक लगाई, अरे लिपस्टिक पे समधी फिसले गयो रे, फिसले गयो रे, गजब भयो रे, जुलम भयो रामा, गजब भयो रामा, गजब भयो रामा, जुलम भयो रामा। ये देखो नानी कई बैठी है यहाँ दुआरे पे कौड़ा जराई कई। हैं, यही से तो दहिया जरि जात है, सुलग जात है, जब हमरे हिसाब से रहती नाहीं है। हाँ, कहो मोटका, अगर अंदरवा अगिया जराई होतू तो का होई गए होते, हैं? नास भए, बदनामी हमार कइलो, बदनामी जितना कइ पाओ उतना ही सोचो कि बूढ़ा की इज्जत रहि ना जाए। ये मम्मी जी, आ? के कही, के कही, केकरे मुंह में बत्तीस दांत है बदनामी? इतने तौर तरीका से, अब मने बताओ, अगर घर में कौड़ा जराई तो घर खराब होइ जाए कि नाहीं खराब होइ जाए? इतना बढ़िया डेंटिंग पेंटिंग करवावा बाटे, यही नाते बाहरे जराई के बैठ गए। हवा देखो अंदर कौड़ा जरावत ही, कितना गंदा होइ जात है घर, यही नाते दुआरी पे आके जराई के बैठ गए। के आवत है, यही के आवत है कि तार इज्जत जात है? हाँ, अरे यह कहो कि हमें अपने हिसाब से कुल चाही बस, और कुछ नहीं। हाँ, सही कहे, हमें अपने हिसाब से कुल रखे के है। हाँ, अरे गंदा होइ जाई तो का फिर कलर नाहीं होई? हाँ, इज्जत से बढ़ के है, यही तू दुआरे पे कौड़ा तापत हियो। हाँ, हमरे नियम के विरुद्ध है, जान लियो। ये बात मोटका कोने गठियाई लियो कि आज के बाद यह दुआरी पे कौड़ा जरा के बैठियो ना, वहीं अंदर बैठियो। हाँ, हमें बिल्कुल पसंद नाहीं है हमरे घर के मेहरारू, घर के औरतें जौन है और बाहरे कौड़ा तापई। हाँ, और हमें मेहरारू इज्जत जौन है उ अंदर में पसंद है। हाँ, दुल्हन हमें घर के शोभा घर ही में लागत हिन। हाँ, बाहरे नाहीं। अम्मा, वह ओल्ड जमाना में जियत हऊ, वह पुराने जमाना में जियत हऊ। हाँ, अरे नए जुग में आओ, नए जुग में कौनो बेइज्जती नाहीं है, सब बहुत मॉडर्न से रहत है। हाँ, कौनो जरूरी है कि वही पुरानी सदी में जाओ? अरे अपना आपन नया नया सोच बदलो अम्मा, बदलो सोच, नया जागरूक हुआ। हाँ, कि दुनिया कैसे रहत है वैसे अब अपने पतोहिया के रखो, अपनो रहो, ई नाहीं कि पुराने जमाना खान रही। ऐसन है कि हम्मे हमार पतोह, हमहू पुराने जमाना के पसंद है। हम्मे नया जमाना के नाहीं हम्मे लियो है मिर्ती कि हम नए जमाना के अपने पतोह के ढाल दी, जेका जे ढाले को ते ढले। हम्मे तू हमरे हिसाब से रहबू। हाँ, हम जौन हमार सोचबा वही हिसाब से। हम ना अपने आप का बदले दिहन और ना तुहे बदले दिया भाई। हाँ अम्मा, हम तोहरे मुँहे नाहीं लाग पाए, तुहे समझाए के हार मान गए। हर चीज में नुक्स निकरबू। हमरे टाइम में ई होत रहा, हमरे टाइम में हो होत रहा। हाँ, अगर सोचब गैस पे खाना बनाइ ली तो कहबू चूल्हे पे बनाओ, ठंडी बाटे, लकड़ी खर्च हुए। हाँ, अरे काहे ओपे मेहनत नाहीं लागत का चूल्हिया पे? चूल्हिया पे मेहनत नाहीं लागत, उतना टाइम वेस्ट नाहीं होते और गैस पे बनाई जल्दी नाहीं होते। तो आपन सोच अपने हिसाब से रखो, हमें जौन ठीक लागे हम अपने हिसाब से करब। कुल चीजिया में रोक टोक, कुल चीजिया में जौन करब तौने में नुक्स निकाल देबू। ये कौनो बात थोड़ी ना होत है। आ तू पुराने जमाना में जियत रहू है तो नाहीं सुविधा रहा, अब नाहीं केहू पढ़े लिखे रहा, शिक्षित नाहीं रहा, और सब शिक्षित होइगा, पढ़े लिखे है, गवार नाहीं है केहू। हाँ, अब पहले जमाना में जौन चीज नाहीं रहा है वो अब बाटे, सुविधा बा तो मनई सुविधा ले का करे के, मनई पैसा कमात है कि शरीर एक सुविधा तो दे। हाँ, ये सुविधा दे और का, जोर बटोर, जोर बटोर करी, एक दिन मर जाए खाई, कुल कहानी खत्म है। यही नाते जब तक जिए के जिंदगी बढ़िया जिए के। कहो अम्मा, का होई गए दोनों जनी में, सास पतोह में, यही दुनिया सुबेरवे सुबेरवे? ऐसन है कि अपने अम्मा का समझाओ कि पुराने सदी में ना जियत रहे, कि हम रहन तो चोखा रोटी खात रहन, तोहरे लोग हई खात हो, हऊ पियत हो, चरी के रोटी खात रहन, हम लोग रहन तो जाता से गेहूं पीसत रहन है, तोहरे लोग तो हऊ तो गैस पे खाना बनावत हो, तोहरे लोग चक्की से पिसवावत हो, तोहरे लोग हई हो, इतना नाई हम ओल्ड जमाना में जी पाई। हाँ, गवार नाई, पढ़े लिखे हम गवार ना बनाओ। भैया, अपने मेहरारू के समझाई दियो, अपने मेहरारू की समझाई दियो, जैसे शासन से जौने सुविधा से हम रहन, वही हिसाब से हम रखब। हाँ, हम जौने हमार सास हमें सुविधा, जौने शासन में रखे हैं, वही हम इनके शासन में रखब। इन्हें रहे को तो रहे, नहीं तो जाए। देखो भाई बहिन, हाँ, हम कहाँ गजब के फंस गए, कहाँ गजब के फंस गए। आ बैल तू मुझे मार, हमें कौन जरूरी रहा सास पतोह के पीछे में आई, हाँ? लटक गई ना चूहा बन गई, अब का करी, कैसे निकरी, ऐ कौन दिमाग लगाई? अम्मा की तरफ से बोली तो मोटकी जिए ना दी, और मोटकी की तरफ से बोली अम्मा जिए ना दी हैं। सारा वो कई ससुर परेशान ही, हम लड्डू खाए तो पछताए, ना खाए तो पछताए। हम भाई बहिन यक्के राय हमेशा दिया था आप लोग कई कि शादी का लड्डू खाए तो पछताए, ना खाए तो पछताए। हाँ, तो सोचत हम मनई लाओ खाई पछताई। हाँ, ये बताओ हम कौन जुगाड़ लगाई, कैसे मैनेज करी? अइसन है मोटका, जैसे ही अम्मा कही वैसे तुम्हें रहे के परी। अभी तू अपने मन के नाई हो। हाँ, लाख तहार इच्छा हो, लाख तहार तू पढ़ी लिखी हो, मॉडर्न हो, कुछ भी हो, जौन जैसे नियम अम्मा हमार लगइहैं वैसे अम्मा के अनुसार अभी रहे के परी, जब तक कि अम्मा के राज है। हाँ, ई ना कि तू अपने मन के हो, अकेले हो, छट्टू छुड़िया हो, जैसे मन कही वैसे घूमबू, जैसे ही अम्मा घुमइहैं वैसे घूमबू। हम जानत रहेन दहिजरू पूत नहीं कही, तू कुछ ना कइ पइबो, कुछ ना कइ पइबो तू। माई देख के तोरे बोलती बंद होइ जाई तहार। हम तो जनते ही, लेकिन दोनों जनी सुन लो माई पूता, हम रहब अपने हिसाब से, हम केहू बंदिश में नाई रह पाई। हाँ, जैसे जौन जे करे के होत तौन ते कइले, और घरो छोड़ के नाई जाबे। काहे घर छोड़ के जाई? आई डोलवा मोहिनी से बियाह के आई, वैसे नाई आई। हम अबहिन जाइत है, लेकिन अपने अम्मा के हिंदी में समझाई दियो। हाँ, समझाई दियो कि जैसे जौन होए वैसे करें, जौन इन्हें सही लागे या करे, जौन हमें सही लागे हम करब, बस एक बात हम कहा चाहित है। हाँ। का अम्मा, तेहू जानत है ना कि बेबुद्धि के बाटे उ, ओकरे मुँहे का करे के लग जात है, यहाँ का करे के लग जात हू तू ओकरे मुँहे? अरे भैया, बेबुद्धि खाई, लेकिन बेइज्जतिया हमनी पास के तो हुई। आई केहू जानी, केहू जानी इनके नाम सब कइना सुखे मेहरारू हुए, हे उनके पतोहिया हुए, बदनामिया तो हमार हुई। हाँ, इनके नासमझी में बताओ, ये दुआरी पे कौड़ा तापत नहीं है, दुआरी पे ऐसा कौड़ा ताप जात है। अरे अम्मा, चलो छोट मोट बात इग्नोर करा करो, हैं, इतना ना, इतना जब राइस पहाड़ बनैबू तो झगड़ा हुई, हैं, जौन करे तुम करे दो, हैं, ओका बराई दो ओका, हैं, कुत्ता खानी बराई दो ओका, ये कोने पड़ी रही, बोलत है, बोले वहीं। चला ठीक बा भैया, हमार जैसे तू कहबा वैसे हुई है, तुमसे बढ़ के थोड़ी ना कुछ बाटे। अभी हम यह खुशी हमार बेटउआ हमरे मुट्ठी में है, वह भतार काटो हमरे बस में रहे चाहे ना रहे, हमार बेटउआ तो हमरे बस में बाटे। हाँ, अब बेटवा हम जाइत है तनी भना कुछ काम में जात रहन है, तनी जाओ मड़का समझाई दिहो, है नकनकाई गए ही। ठीक है अम्मा, तू ना परेशान हो, हम समझाई देब जाए कब्बे। समझाई का दी, आई अब्बे तो गरिया पाइबे जाए गई, आई जो उतनी हम मैं कुले, आई उतनी हम जरूर है, हम जौन ओकर साथ नाई देत कब्बो, कब्बो साथ नाई देत ओकरे, तो उतनी जरूर है ओकर, ऐसे बढ़िया हम समझाइबे न करी। हाँ। मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने। मैं साड़ी नहीं पहनूंगी, मैं सूट नहीं पहनूंगी, मैं साड़ी नहीं पहनूंगी, मैं सूट नहीं पहनूंगी, मैं जींस टॉप पहनूंगी, ओ बन्ने दीवाने, मैं जींस टॉप पहनूंगी, ओ बन्ने दीवाने, मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने। बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने। मैं चोटी नहीं बनाऊँ, मैं जूड़ा नहीं बनाऊंगी, मैं चोटी नहीं बनाऊंगी, मैं जूड़ा नहीं बनाऊंगी, मैं हेयर स्टाइल कटवाऊंगी, ओ बन्ने दीवाने, मैं हेयर स्टाइल करवाऊंगी, ओ बन्ने दीवाने, मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने। मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने। मैं मेहंदी नहीं लगाऊंगी, मैं महावर नहीं लगाऊंगी, मैं मेहंदी नहीं लगाऊंगी, मैं महावर नहीं लगाऊंगी, मैं टैटू ही बनवाऊंगी, ओ बन्ने दीवाने, मैं टैटू ही बनवाऊंगी, ओ बन्ने दीवाने, मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने। मैं रोटी नहीं बनाऊंगी, मैं पूड़ी नहीं बनाऊंगी, मैं रोटी नहीं बनाऊंगी, मैं पूड़ी नहीं बनाऊंगी, मैं पिज्जा बर्गर बनाऊंगी, ओ बन्ने दीवाने, मैं नए जमाने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने, मैं बड़े घराने वाली हूँ, ओ बन्ने दीवाने। जानत हो भैया बहिनी, जानत हो हमरे बूढ़ा पुराने ख्यालात के ही, आय, उन्हें नए से कुछ मतलब ही नाई है। ई नाई सोचिहैं कि समय के इंसान जौन है, समय के अनुसार हम आपन बदली कुछ रंग ढंग, कुछ न बदलिहैं। सोचिहैं जैसे हम चक्की में आटा पीसे रहन वैसे हमार पतोहियो पीसे, चूल्हा पे खाना हम बनाए रहन तो हमार पतोहियो बनावे। ई भाई बहिनी बताओ, ई नियम के विरुद्ध है कि नाई? आय, इतना आगे बढ़त है हमार समाज, हम लोग वहीं रही। ई का सकत हन हमरे सब, काव कह सकत हन, जैसे जौन मूड़े पर जाई उ करही के परी। हाँ। कहो मोटका, कहो तू ई नियम बनाइ लिए हो कि हमरे विरुद्ध में चलबू तू? अब का होई गई अम्मा, अब काव कइ दिहन है? अब भला काव कइ दिहन, ऐसन पाप कइ दिहन? ई बताओ तुहे के कहिस कि वही रसोई घर में खाना बनाए के वहीं खाई लियो? आ? तोहरे और कुछ नाई बाटे, तू जाई नीचे बैठ के खाओ आराम से। आई कहूँ खाओ, कमरा में खाओ, अंगना में खाओ, आई रसोईया घर में तुहे कौन जरूरी है खाए के? अरे अम्मा, खाना बनाए रहन है, हम सोचन आग जरत बा, यहीं ठंडी लागत है, लाओ तनी भरी खाई ली दुई कवर। काहे, अगर और कहूँ खाई लिए होतू तो दुई से चार कवर नाई खवान होत तहर? हाँ? दुइ से एक्कै कवर खियान होत, यहाँ दुइ से चार कवर खियात है। तुहसे तो मोटका हम परेशान होइ गई, परेशान। हाँ, मना कहत है हाथ पकड़ के घर से निकाल दी, तू चली जाओ। हाँ, तुहार नैहरवे पैठारी लागी, तू हमरे अनुसार तू कई ना पइबू, तू हमरे अनुसार रही ना पइबू, ई जान लिहन हम एक चीज। अम्मा, अइसन बात हो तो कहि दे, हम खाई पियब छोड़ देई, काहे से हमार रहना मुश्किल होइ गया बाटे। हमहू के लागत है कि हमें घर दुआर छोड़ के जाए के पड़ी, यस तो नाई निभई। हाँ, यस नाई निभई पाई। अइसन है, तोहरे ऊपर कउनो जोर जबरदस्ती नाई है, जउन तहार मन कहे तउन तू करो। हाँ, जाए सकत हू, काहे जब तू हमरे बताए के अनुसार नाई चल पइबू। बताओ, अब केहू देख ले कि तू ही रसोइया घर में खाना खाते हू, केतनी बड़ी बेइज्जती होई हमार, केतनी बड़ी बेइज्जती होई मोटका, कि इनके पतोहिया कउनो संस्कार सिखले नाई बाटे। अरे का होई के, बूढ़ा पतोहे के ऊपर काहे चिल्लात हू? चिल्लाई ना तो का करी बताओ, अक्को और छोड़े हैं रास्ता, अक्को रास्ता छोड़े हैं। अगर हम कहब दहिने चलो तो ई सीधे बाएं चली, उल्टे चली। हाँ, अगर हम कहब यस कर तो ऊ यस करी, अगर कहब हम सब्जी में नमक डार तो ई मिर्चाई डारी, जौन हम कहब तौन करी नाई। आई बताओ अब्बे, सुखे का बाऊ, अब्बे केहू देखे ये रसोई घर में ही बैठ के खाना खात ही, और जौन खाना बचा कुल जूठ नाई होई गई, आई जूठ नाई होई गई। बताओ अब्बे केहू देख ले तो केहू पानी पिए हमरे घर के? अरे बूढ़ा, एतना आपन आपन जबनवा छोड़ दिया, जौन कहत रहू तो कि सास हमार बहुत सख्त है, या है, वा है, तो तुहू तो केहू के सास हो, तू ऐसे करबू तो पतोहिया के अच्छा लागी? हैं, छोट छोट बात पे नाई ध्यान देवे के चाही, तुहें इग्नोर मारे के चाही। एतना छोट छोट बात पकड़बू तो पतोही रह पाई? हैं, तोहरे सास पतोही में कब्बो ना पटी, एतना छोट छोट बात ना पकड़ के बैठा करा। तू ही चढ़ाई लिहे है मूड़े पे, हाँ, हमार बेटवा नाई चढ़ाई बाटे, तू एका मूड़े पे चढ़ाई लिहे है, हाँ, मूड़े पे चढ़ाई लिहे है, तब तोरे मूड़े पे चढ़ के नाचत है। अइसन है अम्मा, हम मूड़े चढ़ के नाई नाचित। हाँ, बाबूजी सही और गलत कहा थी। बाऊ के चिपलाई की आदत नाई बाटे, तोहरे बेटउआ के चिपलाई की आदत बाटे। हाँ, कि उनके मुँह पे उनके, उनके मुँह पे उनके, लेकिन बाबूजी ऐसा नाई है। बाबूजी जो बोलिहैं सही बोलिहैं, हाँ, वो सही कहा थी। एतना छोट छोट बात पकड़बू तो फिर हमहू नाई रह पाइबे। हाँ, बाबूजी समझाए देव अम्मा के। ऐसा ना पतोहिया, ते खा, ते खा, कउनो बात नाई है। यही चला बूढ़ा, तू हमरे साथे चला। चलत हई तो तोरे साथे, हाँ, लेकिन एक दे बढ़ावा, एक दिन मूड़े पे हाथ धई के रोइबा तू, हाँ। जिंदगी नरक होई गई हमार। हाँ, इस घर में ही हमार बियाह होई गई। एतना पुराने ख्यालात कहिए हैं अम्मा, हाँ? अपने खान तो समझबे नहीं करती कि हमहू केहू पतोह रहे नहीं। ये थोड़ी ना सास हुआ कई मतलब है कि हरदम हुकूमत चलाई है, हरदम है, हाँ? यस कहूँ हुआ था का? अरे हम रसोई घर में खाना खाते ही तो का छटक के खाना में पड़ गया का? अरे आग रहा तो यही सोचन सेक ली, यही खाई ली तनी भर। का बात है, काहे मोटका ना रुआवत ही? का होई गे मोटका, काहे रुआवत ही? रोई ना तो और का करी, आ? रोई ना और का करी, हमार तो जिंदगी नरक होई गई। हम यस नाई जाने रहे नहीं कि शादी के बाद तू हमार तनको सपोर्ट नाई करबो। अरे कुछ ना सपोर्ट करो तो कम से कम अपने अम्मा को तो समझावा करो, आ? एतना छोट छोट बात लइके पकड़ के बैठी है तो घर कैसे चली, घर गृहस्थी नाई चल पाई। बताओ, रसोईया घर में हम खाना खात रहे, नाई चार बात सुनाई गई। वह दिन बाहरे कौड़ा तापत रहे, चार बात सुनाई गई। अरे हम यही के नाते कौड़वा बाहरे जलाए रहे ना कि घर गंदा होई जाई। आ सोचन कि खाना बनाई चुकी है, सब खाई चुका बाटे। का खाना तोपे रहे, आग जरत रहा, हम सोचन ला ही सेक सेक खा ली दुई कवर। ओकरे बाद यही हंगामा कर दी। तो ई जान लो, हम रह नाई पाइब, हाँ, हम चल जाब नैहरे, हम उब गए अब। अम्मा केतना शासन रखी है तो हम एतने शासन में नाई रह पाइब, हाँ। हमार जिंदगी नरक से बदतर होई के बा। एतना टोकी टोका रोकी रोका हम जिए नाई रहे नहीं। अपने नैहर के महतारी बाप के लाडली रहे नहीं हम, हाँ। खाली सब कही कि सदिया के पहिले कि तुहैं बिटिया बनाई के रखब, लेकिन बिटिया बनाई के रखब बहुत मुश्किल है, बहुत मुश्किल है। हर सास ससुर महतारी बाप नाई होई सकती। हाँ, कब्बो नाई, हमारी अम्मा कब्बो एतना रोका टोकी नाई करे रही, जेतना अम्मा जी करत ही, झूठो करत ही, आपन पुरान ख्यालात लइके। जा चक्की लइ आओ, चक्की आटा अब पिसाई, घरे पिसाई, चाहे मरी चाहे जी, ठंडी महीना, हाँ, चूल्हे पे खाना बनी, गैस पे बन नाई सकत, हाँ। तो ये कुल हमरे ही सथवा हुआ थे, हम कैसे बर्दाश्त करी थे कि हम ही जानी थे, हाँ, हमरे अब बर्दाश्त करे क्षमता नाई बा। हाँ, वो अपने अनुसार चले, हम अपने अनुसार चले, जौन हमें सही लागी हम करी, जौन उन्हें सही लागे वह करे। समझाई दो एक बार, बताई देई थे। अच्छा ठीक है, परेशान ना हो, हम अम्मा से बात करब। हाँ, परेशान ना हो, है ते खाना खाई ले, अब हम जाई थे अम्मा से बतवाई थे। अब तो भाई बहिनी दीदी लोगन अम्मा से बतियाही के परी, हाँ, यस थोड़ी ना हुआ था। हाँ, एक अगर परिवार सहत है, सहत है, तो कहियो सरदर्दी हो जाई, मुँहे लाग रही है, लाग रही है, तो इज्जत खतम हो जाई। आपन इज्जत अपने हाथे में रहे के चाही। और का, छोटन के मुँहे ज्यादा नाई लागे के चाही, बड़न के इज्जत नाई होत। जाई अम्मा के समझाई हम। हम यही बढ़िया लागत है, हो चाहे जौन, हाँ। अरे सुखे के माई, का हाल चाल बाटे? एकदम ठीक बाटे बहिनी, आओ बैठे, घमौनी करत रहन है, है घामे में, बहुत ही अच्छा लागत रहा, आओ, आओ। अरे या मोटका, मोटका हुए, तनी कुर्सी लइके आओ, बगलिया चाची आए हैं, कुर्सी लइके आओ। अरे चाची नमस्ते। अरे बहिनी खुश रहा, खुश रहा, खुश रहा। कहो मोटका, तोहरे संस्कार नाई है कि चाची आए हैं तो पैर छुई आओ, सर पे पल्लू रख ली? अरे का हो सुखे के माई, तू बदलू नाई, वैसे रही गई है, कड़क स्वभाव तहार रही गई है। अरे कौनो बात नाई है, पतोहिया नमस्ते कैली ही से आए, आ कौन जरूरी है घर में पल्लू ले दुलहिन बनी रही है? बताओ दुलहिनिया बने कुल गुड़ है, दुलहिन साड़ी का पल्लू लिहे रहे, दुलहिन बनी रहे, तुहे गरियावे उहे ठीक है। सुखे के माई तू तनको सुधरिउ नाई, तनको सुधरिउ नाई तू। आई तू बताओ है सखी, काव सब कही समाज, काव कही इनके पतोहिया के तनको संस्कार इज्जत नाई है। ये केउ कुछ ना कही, पहिले सब आपन आपन देखे। तहार पतोहिया तो लाख गुना ठीक है, हमार पतोहिया सूट पहिनत है, जींस टॉप मैक्सी पहिनत है, जानिउ? जानिउ कि नाहीं जानिउ? अही रे सखी। हाँ सखी, में हो, एमे चौंके वाली कौन बात है? कुल तो पहिनत है, लेकिन हम कुछ नाहीं रोकित टोकित। ऐसे नाहीं रोकित टोकित सखी, देखो साफ सीधी बात, हमरे सबका जमाना बहुत पुरान रहा है, हमरे सब गवार रहन, पढ़े लिखे रहन नाहीं है। हाँ, अब कई कुल लड़के शिक्षित होइ गए, पढ़े लिखे हैं, कोचिंग जाथिन, कॉलेज जाथिन, यहाँ वहाँ पढ़ावे जाथिन, नौकरी करत हिन, हैं? तो कुल साड़ी लटकाई जइहैं, जौने में जेका सुविधा हुए सखी, उहे तो पहिने। हम तो अपने पतोहे से कह दिहन कि देख, जौन तोरे अनुसार, जौन तोका जैसन करे को हो, तौन ते कर, घर तोरो, बिलवइबे तोरो, हाँ, और बनइबे तो तोरो हो। तो सखी, ऐसे जियक सीखो, आज के दुनिया में जियक देखो, पुराने जमाना में ना जियो। पतोहे बाटे, वही मेज प खाना लागी, सबके साथे खाई खाना, जानियो? तो नए जमाना के हुए, शहर के हुए पतोहे हमार, तनको पर्दा पुर्दी नाहीं करत। कहियो घरे आवा, देखा हमरे पतोहे के, हैं, जींसवे टॉप पहिन के निकरी, और तहार पतोह जतने सीधी साधी गौआई गबा, उतने तुहें लागी एकरे में आए बे। आए हम सुने रहे, एक दुई दिन से पिछवारे सुनात रहा, सुनात रहा, तहार बोली सुनत रहन, पतोह रोवत रही, हमें जरा हिनाई गई, नाते हम आज आए नहीं, हैं? बताओ, ऐसे रहबू? अब तनी सुधर जा सुखे क माई, जमाना बदलत है, कुछ पतोहिया के हिसाब से चला। भैया यार, तोका हम एक ठो बात समझाई आओ। जानते पतोहिया, पहिले एक दूसरे के दोनों जनी समझे के कोशिश करो, सास पतोह, कि का उहे चाहत ही, का तू चाहत हू। कुछ तू उनके अनुसार करो, कुछ वह तोहरे अनुसार करे, तब घर के गाड़ी चली। नाहीं तो ये तो घर के गाड़ी नाहीं चल पाई। केहू घरे ऐसा नाहीं होत है कि दसों अंगुरी एकदम बीसों अंगुरी कुल ठीक है रहे, घिये में रहे। हैं? अब बूढ़ा तुहू सुन लेव, कुछ मोटका के अनुसार चला, मोटका कुछ तोहरे अनुसार चले, तब तो घर के गृहस्थी चली, और नाहीं तो चली वली नाहीं, जौन कहे के साफ। हाँ, ऐसन लड़ाई होत है। पतोहे तू घर के लक्ष्मी होत है, तू कहा तू घर से जाओ, ई कौनो बात हो तरीका? हाँ, हमसे गलती होइ गए, गलती होइ गए सखी, हम्मे अपने पतोहे कुछ ज्यादा रौब झाड़ दिहन, हम भुलाए गए कि हमहू कब्बो पतोह रहन है। हमहू अम्मा तुहे समझे कोशिश नाई किहन कि अम्मा के मतलब का है, अम्मा का चाहत ही। हम्मे माफ कर दो अम्मा, अब बिना समझे बूझे कौनो काम नाई करब, जौन तुहे पसंद होई वही काम करब। अरे सखी, तू हमरे आँखी के पट्टी खोल दिहू, आँखी पर्दा लाग रहा, आज तक तुहे समझ नाई पाए रहन। ऐसन है मोटका, हम्मे माफ कर दो, बस गलती नाई होई, हमहू एकदम तोहरे अनुसार चलबे नाई किहन। हमहू सोचे के रहा हमार पतोहिया पढ़ी लिखी बाटे, होशियार बाटे, कुछ नए जमाना का है, अपने पतोहिया के अनुसार चली, तो पतोहिया हम्मे माफ कर दे। सखी का बात हम अच्छा समझ गए, दिमाग में घुस गई है। अब कब्बो ते मौका ना पइबे, शिकायत नाई पइबे। अम्मा, हमहू आपसे वादा करत ही, कब्बो आप हमसे शिकायत नाई पइहें। जौन आपके पसंद होई घर में करकत से अच्छा है कि जौन आपके पसंद होई वही हम करब, जौने घर में शांति बना रहे, हैं, और ई नाई कि झौ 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 होए। अम्मा तो हमें माफ कर दो, हमसे पुरान जौन गलती भई उ माफ कर दो, अब ऐस गलती नाई होई। तो देखियो, ऐसे सास पतोह रहो मिल कई, जौने के बाहरे के मजा न ले पावे, यस बाहरे मजा लिया थे सब है। देखियो भैया बहिनी दीदी लोगन, हाँ, हमरे कहानी से कुछ सीखो कि नाई सीखो, जौन हमरे ऊपर पड़ा, हाँ, ऐसे कुछ सीखो कि नाई सीखो। भाई बहिनी दीदी लोगन, आप लोग का देखाव मतलब इहे रहा था कहानी कि आप लोग एक एक सीख सीखें। हाँ, हमरे वीडियो से आप लोग के कुछ मनोरंजन, कुछ हंसी, कुछ चटपटा मसाला और कुछ अनुभव भी मिले, कुछ जानकारी हो। तो भाई बहिनी दीदी लोगन, देखो हमरे सास पतोह के कितना महायुद्ध होत रहा, एक दूसरे के देखी नाई रहा, ताका ताकी नाई रहा, लेकिन केउ समझाए दिस, दिमाग में घुस गए बात कि कुछ हुए हमरे अनुसार करें, कुछ हम उनके। तो जौन अगल बगल वाले होथिन, वो आगी में घी डारे काम करत हैं, उन्हें घी नाई डारे के चाही, उन्हें और आग बुझावे के चाही, जौन गलत हो का सही करे के चाही। हमरे साथे देखो काकी हमार आज कितना बढ़िया समझाए दी, बुद्धि में घुस गई अम्मो क हमरे, अम्मो क। तो भाई बहन, भैया बहिनी दीदी लोगन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बताइए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए, हमरे चैनल के आगे बढ़ावें। आप लोग का सपोर्ट मिली, आप लोग के आशीर्वाद मिली, तो भैया बहिनी दीदी लोगन, आप लोग के आशीर्वाद से एक दिन हम बहुत बड़ा बन जाबे। हाँ, बिना आप लोग के हम कुछ नहीं कर पाइब। हाँ, तो आगे तक आप लोग का ऐसे जानकारी देवा करी, ऐसे कहानी देवा करी, ऐसे मनोरंजन करवावा करी, ओकरे लिए आप लोग हमार सपोर्ट करें, आशीर्वाद बनाए रहें। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, कुछ गलती हो तो क्षमा है। भाई बहिनी दीदी लोगन का अगर हमरे बात से कुछ ठेस पहुँचत होई तो ओका क्षमा करिए, और हमरे वीडियो सब्सक्राइब करे बिल्कुल बंद ना करिए, सब्सक्राइब करिए, शेयर करिए, लाइक करिए, कमेंट करिए, और कमेंट करके जरूर बताइए वीडियो कैसन रहा। और हमारे वीडियो देखे के लिए भाई बहिनी दीदी लोगन बहुत बहुत धन्यवाद। तो भाई बहिन, अब हम चलित है।